आइल बानी तोहरा गलिया, बेचे हम मूंगफलिया। निकला ना निकला जल्दी, निकला बाहरवा हो। आलू भैया आइल बानी, बेचे मूंगफलिया हो। का हो आलू भैया, तू कहिया से मूंगफलिया बेचे लाग्या? तू मूंगफलिया बेचबा? हम तो फूले फूल पे जियत हई। अरे फूल गोभी, तू फूल बनकर क्यों जी रहा है? किसी दिन मुरझा जाएगा। वाह वाह आलू भैया, वाह वाह। कि तुम फूल बनकर क्यों जी रहे हो? किसी दिन मुरझा जाओगे। तुम पानी बनकर जियो, कि तुम पानी बनकर जियो, किसी के पिछवाड़ा धोने के तो काम आओगे। हे आलू भैया, हमार बेइज्जती ना करवावा, नहीं तोरे सामने से ऐसन गुजर जाब, ऐसन गुजर जाब कि जैसे बाज गुजर जात अचानक से। और भैया, ई नवा नवा चैनल आए हमार, तो चैनलवा सब्सक्राइब करके सपोर्ट करत जा। ऐसे नई नई वीडियो रोज देखे मिले आप सबका। वीडियो का लाइक करत जा और शेयर करत जा, और वीडियो कैसन लाग कमेंट करके बतावत जा। और वीडियो देखे के ताईं धन्यवाद।